बस, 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 बस। हाँ, हाँ, बस। का बा बाबू? साले बिस्कुट खवा देबे त का खाना खइहैं? ना बाबू, बात सही कहा था। पेट तो भर जाए। हाँ, हाँ, ला भैया, पानी पिया। भैया, ठीक है। बिस्कुट रहा के खाए, तू सब डायरेक्ट खाना खाया। और का? पानी पी लिया। कहो भैया कल्लू, कहो कल्लू। क्या हो? अरे हम गाँव जमींदार के बेटवा ही। का सो भैया, कैसे आज हमरा गरीबे के दुआरे तू यार? अरे यार, जानता है, गौनम देख रेख करे के होत है। हम कहे बहुत पाप करे ही, चलिए अब थोड़ के पुण्य कमा ली ना। अरे तो हमरन दुअरवा पुण्य कमाई के है? अरे यार भैया, जब गरीबन का खियाऊ तबे तो हमका आशीषिहैं। का सो तू से गरीब का खवावे जाता है? तब का, हम कहे नया साल आवत है, हाँ। वही बहाने पार्टी कइ दी, गाँव क सब मनइवा आए खाए ले। तू बाप पूत जेकरे खिया जौन आटे खाए ले जाए के, हैं? इतना कंजूस अहा, आ तू वो गरीबे खवउबे। हम बाप पूत बहुत पाप करे ही जानता भैया। हाँ। अब कुछ पुण्यो कमा ले जा, नहीं हम सब मरब न तो नरक में जाब। चला ठीक है, फिर कब खवउबे वही दिन पहुँच जाब। नहीं, आजे संझक पार्टी है भाई। अच्छा। और नया साल के उपलक्ष्य में बा, है ना, ले अपन नाम लिख द्या। का हो, एका का करब हम यार, हटावा एका दूर करा। अरे यार भैया, बाबू हमरे ना विदेश से कलम मंगाए रहे नी, ई हाँ। कलम आटा है, ए या, है ना, ले ही अपन नाम लिख के हाँ। साइन कर दे, जानता है? कहो काहे साइन कर दी भाई, हाँ? खवाउबे तो इसे आउबे, नाम लिख के साइन काहे करी यार? अरे यार, कोनो पता हम न्योता देते, तू सब ना आवा, बदल जाता। नाही, हम आउब, हम साइन वाइन न करब, आउब, जानता है कि नाही? नाही भाई, देखा, साइन कराउब, हमारा फर्ज आता है, अब बाद में बदल गया तो जुर्मानो देखो ना, तो का सब कर ले। अरे साइन हम आउब यार, जुर्माना काहे के देब? खाए ना आउब यार, खाए तो पहुँचबे करब। हाँ, साइनिया कइ दे बस। लावा है, हमा का साइनिया करे के हाथ कइ देते ही हमका का। लो। चला ठीक है, आए? ठीक है, मैं पहुँचत ही हम टाइम से। टाइम से आया? बिल्कुल। कहो मोटू, हियाँ आवा। का करता है हियाँ? घरे सलगाई गया का अपने? नाही, असल में लीलगाय उलगाय रखवावे के पड़त ना। अच्छा। उनके व्यवस्था कइ ली ना, ठंडी में ऐंठ जाब, जानते हैं। ठीक है, आपकी व्यवस्था कइ ले, अगले साल हम इनका देखेगा है। तो का देखेगा है? अरे मतलब कि जौन आटे अब गाँव मनई है, देख रेख करे इनका पड़े। उ कहत ही, हाँ। आज संझक ना हमरे खिया जौन नए साल के पार्टी है। वो तोहरे खिया? हाँ, हमरे खिया राजू। अरे यार, भगवान कहाँ पूरब से पच्छुम उगे लागेन भाई। का मतलब तो है? अरे यार, और तो कभो तू ना पार्टी के, न्योतो ना पड़ा तोरे खिया कभो, आज कैसे तू पार्टी देता? अरे यार, अब जनते है, हमार खवावे के मन कहिस गाँव वाले का, अब खवा पिया देत ही नए साल के उपलक्ष्य में। कहो, तोहार खवावे के मन कह दिस? तो यार, का सब दिन खाबे करब का? वह तो हमहू सोचे यार, जिंदगी में बाप पूत खाबे करे है का, सब किए घूम घूम। हाँ, तो ज्यादा जिन बोला, तो आपन न्योता ले ले, संझा का आया जरूर। हाँ, हम आउब न भाई। काहे का? अरे यार, तोहरे खिया हम ना आउब यार। अगर ना आउबे, फिर बाबू के भेजब, फिर जनते यार बाबू हमरे कैसे यहाँ, फिर हंटरे मार मार के लिया आइहैं। ले हियाँ साइन करा आप और संझा का आवे का है। तो का जरूरत है साइनिया करे के, वैसे चलाओ ना। ना, ये साइन इतना ही करावत है, पता लग हमरे मुँह पे कहे आवत है, बाद में मुकर गया तो मुकरे वाला काम ना है भले। मतलब वो खवाउतो है, गुंडा ही खवावत है तू। तो प्यार से तू सब मनबे नहीं करते। कबो और खवाए, प्यार से मानब, खवाओ करा हमेशा जानी फिर। साइन करा, बोला कम। ठीक है, समय से पहुँच जाए लड़के बच्चा लाइक, ठीक है? लड़के बच्चा लाइक ना हो, मैं अकेला हूँ। हाँ तो ठीक है, अकेले आए। कै बजे आवे क्या है? अरे राजू, 4 बजे से लेके 10 बजे तक चाहे जब आया। चला ठीक है। कहो रुका, कहत ही आज हमरे खिया तोहार न्योता है, नए साल के पार्टी करत ही, आवे के जरूर बा। अरे यार, आज तो यार हमरे रिश्तेदार में यार नौता है यार, आज तो हम ना आ पउबे यार भाई। अब देखा, हम बताए देत ही, आवे के होए आया, ना आवे के होए ना आया। अब बाबू हमरे जान जाइए, जानते हैं, 5000 जुर्माना लागे तोहरे ऊपर। 5000 जुर्माना? हाँ, ना आवे का, अगर अउबे तो खाए के पउबे और जुर्मानो ना लागे, अगर ना आया तो जुर्माना लागे, खाऊ ना पउबे। ठीक है, अब जौन मर्जी तौन तोहार, कइ लेहा। अरे यार, गजब आदमी है यार, फंसा के चला जात है, मतलब नौता ना आवा तब उनका 5000 रुपयो दे। गजब आदमी है यार। आ गया हो? हाँ बाबू, आइ गए। ये बताओ, जितना काम कहे रहे, सब कर दिया ना? हाँ बाबू, कर दिया, पूरे गाँव नेवता दइ दीन ही। हाँ। ये बताओ बाबू, कैसो मनई के व्यवस्था है? तो उसी व्यवस्था से नहीं मतलब है, काम होइ गया कि ना तोहार? हाँ, होइ गया, बस इहे पुरवा बाकी है, अभी हम जात ही। हाँ, तो बस जा, ठीक है, वो दे आवा। ठीक है, हम तो कहते बाबू, कुछ समझ में ना आवत है। कैसे समझ में ना आवत है? अरे, अबे ना हलवाई है, ना कुछ है, कैसे का होए? पागल है का तू? तोसे हलवाई से, खाना पीना से ना मतलब है, तू खाली न्योता बांटे रहा बस। ठीक है बाबू, जाते हैं फिर। जा। आइए भैया। आइए, आइए। चला ठीक है, चला बैठा। चलते हैं। तू आइए हो? हाँ, हाँ। चला ठीक है, चला बैठा। व्यवस्था कहाँ बा यार? हाँ, वो आ रही है व्यवस्था। चला। और आई जातन गौनक मनई तो हमहू फ्री होइ जाइत, नहीं मुहारब चौकीदारन की खान रहे के पड़े। जमींदार साहब, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। आओ बैठे। का बैठे जमींदार साहब, आपके सामने बैठब कहाँ हम? पागल है यार, एक गाँव के ही यार, बतावत है तू, एक समान है सबको। बैठा। कहा तहत बैठ लेते है और डरिन लागत ही है। बैठा। नमस्ते जमींदार साहब। नमस्ते भैया, बैठा। अरे कुर्सी बैठा यार, एकदम अब पागल वाला काम करता, बैठा हो बा। डर लागत तोर सामने। अरे कथा के डर लागत है, एक गाँव के ही बतावत है तू, डर लागत क्या है? तोरी सब दुआ से जो नाटे हम अमीर होइ गए, अब पता ना तुझे कैसे उ आगे ना बढ़ा। तो हम जनते ही कैसे अमीर होइ गए। ए लौंडे, प्रेमवा। व्यवस्था लेट गया का जमींदार साहब? बैठा रहा, मंगावते। ए लौंडे! आइए बाबू, का बा? इनका सब पानी लाके पियाओ, और खाना जुगाड़ कर। पानी हम तो कहते रहे दे, सीधा खाना खवावा उहे बस, और का ठंडी में पानी कहाँ पिया जाए? अरे भैया, पहले पानी पी ले जा, बताई खाना जुगाड़ करते ही। जा ले जाओ पानी। ए भैया, पानी उनी रहे दे यार, जानता, सीधा खाना खाब हमसे भाई, पानी पिया देबे दुई गिलास का भाई, जानता, फिर जगह रहे ना खात बने ना। जगह पानी ले ले तो का मतलब यार, जमींदार साहब पानी पिए। अरे यार भैया, तुरंत खाना ना बैठा देते हैं, पानी पिया 10 मिनट बोल बक तही होए। हाँ। ओकरे बाद खाना बैठा, जा लो निकालो, खाता आता है। कहो हे भैया। हाँ। हे आवा यार, मान ला, ना समझता, तू समझता यार, दुई पूड़ी ज्यादा खवाए यार। नाही, नाही, बाबू कहा माने ही सब दिन मानब हम, पानी लेके अरे यार, हे भैया, जिन लाओ पनिया, ठंडी भैया, शांत पूरी मजा आवत खाए में यार। वो पानी पिया के पेट भर देबे भाई। और फिर भैया ठीक ठाक है? सब ठीक है, हम कहे आपके यहाँ न्योता है, पहुँचब भाई जरूरी है। तो सही है तो भाई। हाँ, यही बिना टाइम से चले है। जमींदार साहब, कहाँ बनता, थोड़ा सा काम बूत करवा ली। अरे बैठा रहा, परेशान जिन हुआ। और आदमी में ना दिखाता है। खाना पीछे बनता है ना। अच्छा, पीछे बनता है। हाँ भाई, आपके 52 बीघा के मान ले, हइयो है। तो भाई, हइये है, भगवान देहे यहाँ तो भाई। कहते जमींदार साहब। हाँ। जाए पुड़िया उड़िया बेलवाए ली। अरे बैठा यार, शांत रहा, काहे परेशान है? अरे हम कहे कुछ मेहनत के कह ली, ठंडी छूट जाए। पानी होता, पानी पी ले आराम से, ओकरे बाद व्यवस्था देखा जाए। वाह, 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 वाह। हाँ, हाँ, बस। का बा बाबू? साले बिस्कुट खवा देबे त का खाना खाई है? ना बाबू, बात सही कहा था। पेट तो भर जाए। हाँ, हाँ, ले भैया, पानी पिया। भैया, ठीक है। बिस्कुट रहा दे खाए, तू सब डायरेक्ट खाना खाया। और का? पनिया पी लिया। अब बताओ तो जब नलको पी लीत ना। अरे यार, नहीं यार, जब घरे बोलाए थे, कुल में पानी ही पियाऊ ना हम। का भैया? बाबू हो। हाँ। आवा चला तनिक पिछवा देखी आई ना, हलवाई बोला। ए भैया। हाँ। तू पनिया पिया, टाइप पीछे की व्यवस्था देखे आई यार। ठीक है, ठीक है। बाबू रुकबे भगा हा, कुछ सुनते नहीं ना हमारे। अच्छा, हाँ, बतावा आप। का करवइया हा बाबू तू? पूरे गांव दो ना न्योता दिवाए देहा, कहा कि जा न्योता दे आवा, हमरे खियाँ नए साल के पार्टी है। और एक डायरी पता ना का दे दे, हम सबके साइन कराए लिया। जब पूरे गाँव वाले के बुलाए ली नहीं, हम आज बैठा हैं, तो खाना पीना कुछ बनते ना, ना का खवाबे ईंटा पाथर तू? अबे काल के पैदा है, तू कुछ जनबे ना अबे। अबे हमरे राजनीति कबो पहुँच ना पाउबे। हम देखा कैसे करी थे हम, पहले समझा बात तू। चला ठीक है, जोन मन कहा तो है, तोन करे जोन है, हमरे कुछ समझ में आवत तो उतना है बाटे। अब भाई आधा घंटा बाद समझ में आइए तोरे खुदे, हमका परेशान जिन करा बस तू। चला ठीक है, चला, चला। उनका का जवाबवा देबे? हमरे ऊपर है ना। चला अच्छा, तोरे ऊपर है। कहो भूखी लाग गए होए। अरे तो यार का हियाँ जो ना खाए के आई का? जाने भैया। का हो? अबे का मतलब लमसम खाना में 12 बज जाए। रात हो जाए भैया, हलवाई कहने। हाँ मान चला रात हो जाए। और तू लाग वो बिस्कुट देता पानी पिए सबे। ले, अब जानता भैया। अरे हो मा का 12-12 बजे रतिया चलाओ। नाही, अरे नाही। अब का हो, का बजे आए ना सबे? बाबू का बताई, आए 11 बजे। अबे जौन आटे, वो तुहू तो जौन आटे 10 रिकिम के कहा सब्जी बनवाए होते, एक रिकिम के सब्जी बनवाए होते। बहुत असर 12 एक घंटा अपन से बता दा, पैसा काटी ले, बता देते ही जौन आया दोपहरे कहीं। अब ये जान ले भैया, चार रकम का तो चावल बनता है। हाँ, पुलाव उलाव। पैसा लेके होए तो पूरा हिसाब जोड़ के ले लेंगे। आए हैं दोपहर खाना बनाओ हमरे हियाँ। कहा था जमींदार भैया? हाँ भैया। चल के हम तुझे हेल्प करा दी और जल्दी हो जाए। अरे बैठा, का हुआ? नहीं यार भाई, देखा हमरे बाबू है गाँव के जमींदार है ना, अगर उनके अंडर में तू सब काम करबे, ये नौकर वा का होबे, तो? ऐसे बढ़िया काम ना करा। चलो ठीक है, चल रही आओ 12 बजे, हाँ? हाँ, ठीक है, बाकी बिस्कुटवा सही बा? एकदम यार, एक नंबर रहा यार। चला ठीक है, यहीं बैठे रहे बाबू। अब चलो तनी हलबुलवाई हम तू उनका। हाँ, चला हलबुलवा बताए ना तो ठीक हो, मेरे बता देते ही हम। भैया हो, तू सब खाए ले, चला जाए, हाँ, गेटे का। चलता है जमींदार साहब। ए, रुका। कहाँ जाता है? ई का हुआ हो? ई का ना है? पैसा दा, पैसा। क्या सब पैसा? अरे, जो उधार लइ गया है। उधार? और का? कब को उधार हम लइ गया ही यार? अरे, साइन करवाए है। बता, बता तू। कोई बता, भरोसा ना, भाई, हमका जाए दे। कहाँ जाता है? कहाँ तू भगा? पहले हमू देखा है, देखा इतना जने आ रहा है, रुकवा लीन गाड़ी हम। हम कब लइ गया है हो? अरे, दिखाओ। अरे, दिखाओ। ए, क्या देखा? साइन करे है सूरज कुमार, 10,000 रुपया उधार है। और अनुपम के जौन आटे 20,000 रुपया उधार है। एक जने हैं सत्यम, उनके 5,000 उधार है। कहो, हम एक तो लइन ना आए गया ही पैसवे, तो कैसे हम मान ली? सैनिया देख ला, साइन करे सैनिया है भैया, यार। देखा, तोहार नाम लिखे खुटा हम। अरे यार, ये तो सैनिया है, जौन भाई गरहन नेवतवा दे। हाँ। हाँ, तो तू जानता नेवता दे कर साइन कराए रहन, हम जानता है, पुलिस ना जाना थे का। पुलिस के सामने पेश कर दे, सबके जेल चला जाबे। तू तो पैसा दे 10-10 हजार रुपया। देखा था, ऐसे कह के बाबू पूरे गाँव फर्जी नेवता बंटवाई, गाड़ी खड़ी कराए लेन सबके। कहो। अब भाई यहाँ ना हम जाते हैं जमींदार साहब, बाद में ले ले। कहो। आधा पैकेट बिस्कुट 20,000 का? अब भैया, ये आज के ना वहन जनता यार फंसाए पाई गए, बस यही सब मवैया ना रहे, लेकिन अब लाओ, लाओ भैया, पैसा ना हो तो मोबाइल लाओ, जब पैसा देबे तो ले हाँ, जाए। मोबाइल निकाला खटाखट। अरे मोबाइल से बतलाए कोई कतो, कतो बतलाब ना फिर। लुका फोन लगाई। अब अरे हमारा काम कैसे होए? जे लगाओ भाई, लैला हमका जाए दे बस भाई। हाँ, भागा। जा। पुलिस बुलाई फिर। ना लीने भैया मोबाइल। 100 नंबर लगाओ बेटा, बताई थे। फोन लगाओ। या लीन है बाबू। अरे, मानो मेहरारू किया यार। जाही जेके हो, जा। जा, जा निकला, जा। जा, जा, देखा जी ना। लौट के लखा जी ने मुँह। यार बाबू, तोहरे दिमाग के माने खोए। अबे, हमरे दिमाग के पहुँच ना पाउबे तू, ऐसे सिखा। ठीक है बाबू, मरद तक सिखाए देता, तब तो हम गाँव में ऊपर। अब तोन खींचा भाई, ससुर की नाती, हम मरद तक सिखाई तो का? 10 दिन के अंदर सिखाई देतो का हम। हाँ, ठीक है बाबू, आओ चला। चलो।